10-11 बज गवा, बतावा, इतने टाइम भरे में खाना नहीं मिला। का जनी का बनवत यहाँ, का चुरवत यहाँ, का करत यहाँ, कुछ समझ में आ। बोल देई तो कहिहैं कि एस नाही ओस या, घबराए के चढ़ लेइहैं। आज आवे तो बताई हम, आज खाबो न करबो। अम्मा, ले खाना। का हुआ है भाई, ये सब्जी, चावल, रोटी। ये सबेरे से बनत है दोनों जनी के? आ तो और का बनाई? ले जा, जा खा, हम ना खाबे, हम ना खाबे न करबे हम। इनकर सब जनी के सबेरे से खाए के बनत है, अरे ऐसे खा ले तू, का और का चाही? हम ना खाबे। सबेरे से ये सब्जी, चावल, रोटी अपने, अब तालुक तो हम का जनी कहीं ना बनाए हुई। हाँ, हमरो सास ससुर रहेन हैं कि मुँहे से निकरत मान चाय पानी खाए के पहुँच आवत रहा। बतावा कई बजत है, दुनिया देखत है, अरोसन परोसन सब तो बोल दी ना तुमने कि खाना ले के दे दिया। हम मांगब ना तोसी सबसे, जानू कि तोसी सबसे भीख मांग मांग खाई। अरे मंगबू ना तो हम का देखत है कब तू आवत या कब जाती है, हाँ? मंगबई ना, ले जा, जा खाओ, हियाँ अपन करा। ले अच्छा खाए ले खाना। ना खाते। ए भगवान, अब का करी? ए दीदी, आवा देखा इनका। इनकर सब जनी खाना बनत है दोपहर में। का हुआ? खाना ना खाती हैं। काहे ना खाती अम्मा खाना? देखा जे खाना है मुल्ला तो मुँह कइ लेती हैं, ना खाबे। कई बजत है? 10-11 बजत है। 10-11 बजत है, इतनी टाइम ये सब्जी, चावल, रोटी बना है। अच्छा बताए, मांग नहीं सकते? बताओ। आ इतनी अब तालुक तो हम चार पांच दाय बनाए होई, हमरे सास ससुर रहे हम कहा थे जैसे कि अगर ना दे तो मांग लेवा करा कि दे दे खाना। ना मांगा, हो का हुआ मांगती नहीं है, का मांग ले? मतलब मांग लेबू तो मांगती बन जा। हम मांगबे नहीं। ए दीदी, ये खानवा रख देत ही, ले, खानवा ही रख दे, चला चल रख दे। ले अम्मा, ले खा ले। ना खाबे हम। जब कह दे ना खाबे तो ना खाबे। या ही रख देत ही, खाई लू, हाँ? ले जा अपने, ले जा अपने भाई बाप का खाए, हम ना खाबे तू सब जनी। का दीदी, ई का हो, काहे गुस्सा गई? पता नहीं का, एक तो इनके मांगे का देतो नहीं बाटे, अब गुस्सा गई, अब का करे रहे, पता नहीं घरे में गया है। उहे सोचे थे कि अगर गुस्सा गई है का होई, आज खाबो न करिए। इनके मनवाऊ वाला चार्ज नहीं चाही। मनवाऊ वाला, हमका लागत है खइहे ना। चला देखी का है। चला देखी जा। जात ही चली जा, आ इनका सब जनी के इहे रोज लगाए हैं, ऐसे दोपहर में खाए के देत जइहें, हम ऐसे सब भर लेबो। चली देखा कौनो हम जानत रहे है कि यइहाँ मनावे, यइहाँ का कहत हैं कि कहाँ जात है अम्मा, का करत है, कुछ नहीं। सब नमकीन धरी है, ओकर लई ले, यही हम खाए एक न देंगे, राशन में खाए लेब आराम से। कहाँ जाती है अम्मा? जात है अपने नैहरे, कतौ आपन करब खाब परी रहब, चाहे जहाँ मांगब खाब जानू, अब हम ना कहाँ जाती है? जहाँ मन कहे। अरे रुकबू तो बता दे देबू कौन जगह जाती है। नाही बताउब ना, जहाँ हमका जनाए तहाँ जा। काहे बरे? हाँ, हम अरे करे का वही जोन जाती है। बात में इतनी इतनी बात तो बढ़ा ले जाती है, चली जाती है। हाँ, हम ना रहबे, हम कहा एक तो दोपहर भे सही खाना देती हैं, का करती बताई हैं? इनके काबू एक तबे दागे होंगे दो तीन ठी, समझ लो अपने बिटियन से। हाँ, अपन इनके आदत यह है। अपन रहत जाए, अपन करा, अपन खा, हम जाती अपने नैहरे, जहाँ हम अरे रुक जा तू अम्मा, बैठ तू, पता नहीं नाही, हम बैठब ना। अरे हम ना रुकबै। अरे वो काहे इतना गुस्सा है हम सबन? अरे वो काहे बरे इतना गुस्सा है, हम जान ना पावत है। पता नहीं, ये चला देखी, नरम नरम न कूदी जा, का होए कुछ। सोचत है कि चले नहीं कहूँ, गाड़ी वाड़ी दबाव बाजी में ना। और गुस्साई जातो वहाँ है। गुस्साई जाते वहाँ। चला देखी जाए। चली जाए।